जय राम भैया। जय राम काका। अरे तनी हमार धान निरवाई देते हो। देखो काका, निराई तो जाई, लेकिन हम मिनट के हिसाब से बात करी थे, मिनट के हिसाब से काम करी थे। ई तो पहली बार सुनेन है, लेकिन चलो कौनो बात नाहीं भैया, गर्ज हमार है, निरवाई दियो कौनो मेर के। तो ठीक है, डंडा वाले खेतवा तो निरावे के बस, बस, बस। चलो ठीक है, निराई जाई। जल्दी जल्दी आओ। अबहीं उनके निरावे के हो, सुकई के। हाँ, हाँ, होइ जाए ना। अरे भैया। हाँ काका। बड़ा जल्दी निराई भयो हो। अरे तो सुबह 6 बजे आए गवा गए है। अरे होइगा? अरे पूरा निराई के जाओ, देख लियो। अरे होइगा, देखात है। कै रुपया बनायो? अब तहार 84,000 मिनट के होइगे, गुणे 5, 4,20,000। का बात करत हो यार, मने ई मेर के हम धान निरवाए पाइब भैया? तो तुसे पहले पता ना, बतुआए का और निरावे का मिनट के हिसाब से काम करी थे। 4,20,000 निकारो। बाझ गए दोस्त। बाझ का हो गेलो, पैसा दियो। भैया पैसा तो नाहीं है। हाँ तो अंगूठा लगा के अपन खेत हमरे नाव करो। ताकत का हो करो, टाइम नाहीं है। तो नीक बझाइस भैया, हाय रे बा।